खाए के बाटे। दीदी, जब जान ना आवत तब का करे चली आवत हू खेते में, लबा लबा चली अउबू। उठाओ रे छिनरिया। ही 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 करे हइन, हंसत हइन। ही ही करे हइन। चला दीदी, तोरे जानो ना बाटे। मेड़े मेड़े तू निराइला और हौ बिचवा में हम निराइ लेते। हे दीदी, हगा मूत बाटे, हम मेड़े मेड़े ना निराई। अच्छा, अच्छा। का बताई, सुबेर होइ जाई, खाली बटोरा, झारा, माजा, कचारा, इहे काम हौ मेहरारून के। आदमी खाए लेंगे, खाए के बाद निकल जाएंगे। बतावा, एके बेड़वा नदी गड़ा पता न कहाँ गा बा दहिया रगनाती। सुबेर होइ जाई तो ओकर से इहाँ उहाँ घूमे तोके फुर्सत मिली ना। एके हमरे बाटी नोखे के देवरान, पता न का भीतर करत है 1 घंटा से। उहइ खाना हम बनावत रहे, चट भर में बनाए के पट्ट से माथ धोइ के धइ देई। हाँ, अबे पता न का करत बाटिन, कई घंटा से बोलावत है, सुनात ना बा। छोटकी, ए छोटकी। ना कानी का हमार दीदी हरदम चिल्लात रहत हिन। सास रहे, ये तो सास के माई है, हरदम चिल्लात रहत हिन। है, आवत है, रुका, चिल्ला जिन। चिल्लात है 1 घंटा से, भीतर आए ना कानी का। आए के बोला। का छोटका, 1 घंटा से निकल ना पावत हो, गोड़े में जाता बान्हा हो का? का करी दीदी, काम ना बा? काम, काम, पता न केतना काम बाटे, जर जाए भाई तोहरे भतारे के, अपने भतारे के कचार पचार उधर कइ देत रहे, खियाए बनाए के, 1 घंटा उही में लगी रहत हूँ। चला खेते में खुरपी लेके आवा, धान निरावे को सज्जे देखा तो घास जामी के बाबा, दवाई छिड़के के कहे रहे, त एक जने नदी गाड़ू पैसे ना जुड़त है। हे दीदी, हमरे नैहरे में धान ओन ना निराई जात रहा, हम ना जाबे। अच्छा, तू तो, हाँ, तोरे नैहरे में कहाँ धान ओन होत रहा, तू तो हवा खाए के ऐसे हाथी भा हऊ ना। हम निरावे उरावे ना जात रहे। निरावे ना जात रहू तो नैहरे में ना करत रहू, ससुरे में ना करबू त के करी? सास ससुर ननद थोड़ा ना करे, यही हमारी दुई जने बाटी। करबू ना तो खाबू का? अधिये टुकड़ी ले बाटी, चला निराई उराई ले, थोड़ थाड़ चाउर होइ जाई। और देखा, वही घर में चाउर रखे बाटी, ओके अंदर कइ दू ना, कुकुर केतना आएबी है ना, दिगारन टांग उठाए कौनो मुत दई है। उ तो चावलवा लइ गएन भैया। भैया लइ गएन? हाँ। कहाँ वो लइ गएन चावलवा? ओनाई तो उठाए के लइ गएन है। यह देखा दहिया रखनाती आवत, रुका, अच्छा पूछत है, तू खुरपी लेके आवा। हाँ, रुका, लेके आवत ही। जो सारस कह रहे हैं कि हमरे घरे छोड़ दे, ये लागत सरवा ससुरारी छोड़ दे उसका। चलते सारे सड़ुआइनी से सेवा पानी कर रहे हैं। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर। नमस्ते सड़ुआइन। अरे बाप रे! अरे दहिया रखनाती, हम सड़ुआइन लागत है। इतना पी ले है, पर दहिया रखनाती, दी नहीं बतावा। और ई चप्पलवा हथवा में लेके टहरत है। उतर गया हमार, उतर गई। उतर गए? अरे, अरे, बरो छोड़ा, भौजी देखत है। भौजी देखत है, ऐसे कूची दे ला जात है। कहो, बोरियो चौरा का भाई? बोरियो के? हाँ। अरे, हमें ना बताऊ, जो में भूसा रहा, हम ये बनियो की। अरे, हमरे राम, भूसा रहा। हाँ। चाउर रखाए के घरे में एक ठे दाना ना बाटे, थोड़ से चाउर नैहर से मंगा रहे, बहुत दहिया रखनाती पी के दारू पी गए, बेच के, हाँ? अरे, लोगा, हमें तो पगनो पिया रहा, जो लोग के वो कमाई कर रहा है। छेड़ी के मुँह कौनो ना पिया देथन, मर जा। अरे बाप रे। तोहरे जिए कौन मतलब बा? चल नदी गाड़ खेते चल। ये काम चलावा दी तनी बहन, थोड़े से बच्चा मार ले तनी के। हाँ, चल। मैं तारी गो भाई। बढ़े आवा, बढ़े आवा। मुँह खोल के चलत बाटू, दुनिया देश ताकत बाटे, तू हमसे बड़ी हो कि छोट हो? मुँह ढाक ले तू काहे? ओइसे ना लजाबू, आउ एस पे मुँह ढकवावत हऊ। ना लजाबे करबू ना। आवा। चला। देखत हऊ छोटका? हाँ, देखत ई कुल सब्जी जेतना जोन्हरी खेत हउवे ना, हाँ। कुल अपना ही बाटा। एतना देखत हऊ जोन्हरी लकलकान बेदौकी, लेकिन इहाँ एतना चोर बसा है, एतना चोर बसा है ना, दिने तोड़ तोड़ बाल ले जात हन, खाए ना आवत हन। काहे दीदी? और का बे, दाना ना पड़ा हो, तबो देखत हो, रखावे बिना कुल बेकार भा बाटे, एक आदमी सुनते ही ना बाटे, काव कही। आवा। चलाओ। आवा, तुम्हें खेत की यारी दिखाई दी अपन। हाँ, केतना धान करियान बा एकदम, हाँ? ये देखत हौ, या ई कुल अपने पुरखा के बाटे। दीदी, जब जान ना आवत तब का करे चली आवत हू खेते में, लबा लबा चली अउबू। उठाओ रे छिनरिया। ही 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 करे हइन, हंसत हइन। ही ही करे हइन। चला दीदी, तोरे जानो ना बाटे, तनकी जान ना बाटे, का करी? हाथी एस बाटू, काहे कहीं ना तू हम ना आवा करी खेते कियारी। एक दहिया रखनाती नदी गड़ा पतल कहाँ पिछड़ा बा, जौन आ जाए ना, उनके बल भर कूचब। हाँ, नहीं तो एकदम जीव भूचे हैं। नदी गड़ा पिए बिना पैसा होइ जात है, लेकिन खेते कियारी में दवाई छिड़के बिना घासी के पैसा ना होत बा। बतावा, पैसा दे रहा, कहे दवाई लाइक छिड़क दा, मोर नदी गड़ू गन पी ना, आवा इधर से। चला। हे बड़का, छोटका। हाँ, हाँ, दीदी बताओ। बड़ा घिन लागत बाटे, गिर गया है, हमरे लाग बा बहुत तगड़ घाव। चला दीदी, रतिया के तेल मल देब तोहई। हाँ, हाँ, चला। तनी आवा, आवा, चला निराई ले, देखत हऊ दऊ गरजत हन, अबे बरसई लगिहैं तो होई जाई। हाँ, सही। पुरखन केतना खेत बनाई बा, आजकल के बुढ़वन कुछ बनाए उनाए नाई बाटेन। कहाँ पिछड़ी हो अगवा, तू काहे ना? हाँ, ये पिछड़ी चफनी रहत हिन हरदम। हे देखा, देखा, मेड़े मेड़े तू निराइला और हऊ बिचवा में हम निराइ लेत। हे दीदी, हगा मुत बाटे, हम मेड़े मेड़े ना निराई। अच्छा, अच्छा, जब खात हू तब ना कहा तू हगा मुत बाटे, बाटे हम, जा, जा, भाग, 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 घरे भाग, भाग। जा तू, हम ना निराई। हाँ, जो भाग, जा। जो भेज उनके। हाँ, जात हूँ। बतावा, ऐसा रजवाड़िन की बिटिया भा हइन, हगा मुते से घिन्नात हइन, हमने हगा हाथे से उठाई फेंक दे धान लगावे में, हाँ? पता न का कहीं खेते देखे के पड़त है और आहिन बतियावे। चली हम निराई, दहिया रखनाती उते होई, जल्दी भेजू। हाँ, भेजे। मार कुल डौड़ा लग्गा बाटे, का बताई, निराई ले चला। बतावा, गइन माई, यही बिदाई आए रहिन, हैं? इतना घास होई गया बाटे, ई निराइब ना त होई एक्कौ। क्या हुआ निशा जी, तुमने मुझे बुलाया क्या? अरे नदीगाड़ू, देसी मुर्गी बिलाइतिया बोल, बोलबे करब खड़ी हिंदी। करे नदीगाड़ू, जूतवा पहिन के आए बाटे, निरमा साबुन नाई लागत खेतन, ते जूता पहिन करबे? आय? करे, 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 तो बेटवा लागी का रे? बेटवा तू भतारे है, कौने काम के आय? नहिया रुकनाती तोसे हम जीव भी आए के बाटे, हमार बस चला ना तो छोड़ दे। Shut up. लेकिन दुइ ठे लड़कन के मुँह निहारत है, कही थे जाए दे, जाए दे। तुम निशा जी टेंशन मत लो, मैं आदमी लगवा दूंगा, ये सब आदमी निरा देंगे, ठीक ना? अच्छा। हाँ। खेलबा नवाबी? अरे बाप रे। अरे नवाबी क्या, पैसा बहुत अपने पास, टेंशन मत लो। अच्छा, अच्छा। ये देख लो, पीछे सब अपना खेत है, 12 बीघा चक बस समझो। हाँ। 1 बीघा जहाँ हटाए, अब आदमी से आदमी कुल लगा के एकदम बढ़िया निरवाई दी, चढ़ाओ घर चली। अब लाठी घुस गए थे हम यार। चल जल्दी घुस, घुस। नहीं हट। कहाँ थे घुसिया? पैसा अरे सार, जूता निकाल, जूता। जूतवा निकाल ले, रुक, रुक, रुक। हाँ, चल। हम ऊंचा, ऊंचा रहा, ठीक, वहाँ ते जो। अच्छा, हाथी ऐसे बाटा ना, बिचवा में जाबा त फंस जाबा तू। और का, ट्रैक्टर लाग पाई निकाले भी। ट्रैक्टर नदीगाड़ू नहीं त, जितना देखा तू बाटे कुल बीन ला फटाफट। इतना सब जगह घास होई गे बाटे। ई का सोहरावे आए बाटा? अरे बाप रे! मार देब ना, परानवा फेंक देब भज्जा। के पूजा हव पगलेट? पूजा भी नहीं आए बाटेन। कवन मेहर करत हव तोहार? हरदम टिनटिना रहत है, देखी। भौजी करती फोन मार। दहिजरा का नाती छिनरहवा, हरदम भौजी से काव सटा रहत है रे? आय? चल रख फोन। आए हन भौजी भैया से बतियावे। काम करा। जा, हम करब, जा, जा। कहा था लौट आवा। इन छिनरो के हइन लगाए रहत हिन हरदम हमरे भतारे के लगे। हेलो, कहो धिया, तोहरे सबके लाज शरम नाई बा का? दूसरे के भतार फंसाई के लूटे में बड़ा मजा आवत है। आय, अपने अपने भतारे के बरज ले जा, हमार भतार कतौ जाई ना, तोहार भतार पियाई पियाई के हमरे भतारे के एकदम बिगाड़ी नाई बा। नाई जौनी दिन आइब ना, टंगरिया पकड़ के चीर देबै। हाँ, ठीक बाटे, बरज ले जा, आज के बाद तहार सबके आदमी हमरे घरे आवे ना। हरदम लगाए रही है फलाने कहन फलाने, फलाने बिदा पेन्हान रहत हिन माई लोगन हरदम, छिनरऊ लोगन अपन अपने भतारे से माई जुड़ात हईं। का बताई गन दहिया रुक रहती ना, आज चलता उन्हें बल भर घरे कूचा बास खाई तो पता लागी। और ऊ माई हईन खाली भीतरे टिक मिटिक करी है, बाहरे खटक ना हो, चली हमई अखड़ के मरी, बेच बिकिन के चली जाबे कत्तौ। जाई देखी त।